चली यार, हम और दादा से कह दी, हमार बियाह तय कराए दे। सब प्लम्बर कॉलोनी मिल जाती है, मन के ना मिलती है। अरे राम, बुढ़ाई दाएं कौनो साथी नाय बाटेन हमार, भगवान कैसे बीते। और दादा जय राम। जय राम, जय राम। और का हाल चाल? हाल है? ठीक है, ठीक है, बैठा। कहाँ गए था नतिवा? अरे नतिवा हमार जौन बाटे, न पढ़त बा, न लिखत बा, आवारागर्दी करत बा, ऐसे घूमत टहरत रहत, का करी? अच्छा। हाँ। और बतावा? ठीक बा, और सब बढ़िया बाटे। मोबाइल खरीदे का बचई? हाँ दादा, मोबाइल खरीदे। कितने के पड़ी है? 15,000 के। अरे यार, तोरे सबके जमाना में जाना 15,000 रुपया घूरे में बहाई बाटे। तो जाना बचई। हाँ दादा। हमरे सबके जमाना में अगर केहू 10-15 हजार रुपया मुड़वाई रखे रहे न, तो जान ला ओकर पैसा ही ना, ओकर गटइयो काट लाई जात रहे न। अरे हाँ, पहले के जमाना में पैसा के बहुत तंगी रहत रही। हाँ, अब तो जान ला 15,000 रुपया मोबाइल मनई मुड़वाई रख के सोवत बाटे। और का? और सब ठीक है दादा? हाँ, ठीक बा। यही नतिया सोचत ही कौनो बहाने अब की डकाए दी ये बियाह शादी, बहुत आवारागर्दी करे लायक बाटे। हाँ, सही है। हाँ, जानता आजकल के केहू बेटवा पतोह होती नाय। जाना दादा। हाँ भैया। अब की ही महीना में हाँ, हाँ। अपना नतिया के बियाह कर देते हैं। अब न कमाता है, न धमाता है, न पढ़ता है, न लिखता है, कौने सहूरे बियाह कर दी, दूसरे के बहन बेटी के लायक अपने खिया मारी। अरे, बियाह कई देबे ना, हाँ। कमाइए धमाइए खुदे, जब मुड़वा परे ना, हाँ। खुदे कमाए लगी। अरे, आजकल केकरे भरोसे जियत बाटे राजू, नहीं तो। ई बेर कहते बियाह अपने जितबे कई देबे, ठीक रहे। चला ठीक बा, लेकिन सोचत ही बजटवा गड़बड़ाता है ना। अरे, कैसो मंदिर संदिर में कई दिया। आजकल मंदिर तो फैशने चलत बाटे। तो जानते मंदिर में तो हम अपन बियाह खुदे ही करे रहे। जब भगा के लेके आए रहे। और का? सोचे तो एक आध मेहरारू हम और ले आइली, तो ओकरे बाद ओकर सोची। सही है। हाँ। ये दादा की है। और दादा भले यहाँ? हाँ, भले ही बच्चा। कहाँ चला गया तू यार? अरे रुका दादा, एक चीज भुलाई, यही लेके आवत है। ठीक है, ठीक है, जल्दी लेके आओ, जल्दी। हाँ, लेके आवत है। ये दादा का पेल के शरबत पिया देता ही। ओह नो! दादा, ना दादा, पेल के शरबत लेके आएगी। पागल घंटी, या का पेल के शरबत कि बेल के शरबत? अरे वह सही कहत रहे, कम पढ़े लिखे तो कहा तई पढ़े जावा करा, पढ़े जा, ना ही पढ़ते लिखते ना, बस वह घूमे टहरे कह दे बस। आप पी ले दादा शरबतवा। तू पीबे हो? नाही पिए तू। हाँ, पी ले, ना कहो पूछे ना दादा। अरे तू पी ले, तू ठंडा ही तोहर पेटे होई जे, बुढ़ापा है तू। जाना दादा। हाँ। ये हमका लागत है ना, कौनो बात है। कैसे? तबे तो ओकर बेल के शरबत पिया बताता है नाती। हो सकत है यार, इतना दिन तो आज तक कभो बेल के शरबत ना पिया ऐसे यार। सोचता है ये पिया के फुसलिया ली। हाँ, हो सकत है। देखा भाई, बताए। तो ठीक है, अगर बताए तो हम समझ जाबे। ठीक है, देखा बातचीत करा। हाँ, उहे हमहू कंफ्यूज है कि इतना दिन जौन बा ना, आज तक कभो ना बेले के शरबत पियाएस, लेकिन आज कैसे पियाए देस? चला देखा भाई, बताए। का दादा? हाँ बचवा। का बतियात रहे? अरे कुछ ना, ये इनके जौन है ना, घर के हाल चाल पूछत रहे और का। हाँ, बम्बई से लौटा है ना, आज 4 महीने से लौटा है। चल दादा, एक चीज बताई तोसे हम। हाँ, बतावा। इतना दिन से हम तोसे कुछ ना कहे ही। हाँ। आज चलते ही कहा है। का कहबे आज? दादा, हमार बियाह तय करा जा। बकलेले है का, बियाह का करबे? न पढ़े, न लिखे, न कमाए, न धमाए, बियाह का चली तहाँ मेहरारू लिए अपने मुड़े पे चुरवाई। ओ दादा। हाँ। अबे हम बियाह ना करे। तो? अपने नतियो कैसे कह देबे बियाह तू? बताओ, उन बेचारू बम्बई कमा के लौटा, तब उनके घरे वाले उनका बियाह शादी ना करता, तू बियाह ही ना मखाना। तो हम का करी, उनके घरे वाले ना करता, हम तू तो करबे हमार। करब, लेकिन जब चार पैसा कमाए धमाए के देबे तब करब, कि ऐसे नहीं कह देबे? दादा, कह देते हैं। काहे, कैसे कह दी? गोड़ नीचे तक तबो। वा तीन न तो लिया, ये सब हमका तीर देती हैं, तोहरा वाई तीर दे। बता, बता। दादा के पास अब पैसे वैसे ना बैठे। जौन पैसा रहा सब झर गए की ये बियाह शादी चक्कर में सबके बियाह शादी कई दिन, और आज हमका के एक लोटा पानी ना पूछा था। आज काम पर आए बियाह भी ना, तो आज हमका लिया पियावा था बेले का रस। जाना दादा। हाँ। बियाह हम यह भी ना करता ही। हाँ, हाँ। ताकि हमरो कॉलोनी आ गया, सबके आ गया है। अच्छा। यही बिना ताकि घर दुआर बन जाए। हाँ। मेहरारू लाए के खवावे पियावे के रहे बस दादा। अरे वो तो ठीक है बचई, तो तोहार बियाहवा हम कइ देबे, लेकिन चार पैसा कमाए लेबे तब करब ना। चला, अबकी हम जाई बम्बई फिर। बम्बई से तो यार देखा था, लौटा है, इनके बियाह ना होता है। तो ये कि हमरे नाती बाटे, हम चाहते हैं इनके धूमधाम से बियाह करी, जानता है भैया। हाँ तो? हाँ, तो ठंडी तक एकर बियाह करब, जना चार ठी चुन्नू मुन्नू होई जाए, अपन यो खिलावत रहे, हमहू खिलावत रही। हाँ, सही है, तोरो टाइम पास होत रहा। तब का, बुढ़ाई दाँत केकरे भरोसे रहब हम? मान ला, एक ही चुन्नू मुन्नू बहन तो। अरे, एक ही होई जाए तो, अगर एक ही होए तो शौक से एकदम जान ला, निकासन बरही करब, ऑर्केस्ट्रा बजवाउब। आ दू ठी होए तो कुछ ना करबे? अब दू ठी होए तो नौटंकी करवाई देब ना। अच्छा। और का जानते हैं, ऑर्केस्ट्रा करवाउब तो ओमन हमहू नाचब, तू से नाचे। ठीक है। यार, हमका पता ना है दादा, तू इतना हमका मया था ना, तोका रोज पेल के शरबत पियाई। पेल के शरबत कि बेल के शरबत? अरे दादा, भुलाई जाई। हाँ, तो इमे कही बेटवा पढ़े लिखे जात जा कर, तुसे पढ़ता लिखता है ये नहीं। अब इतना बड़ा हो गया, अब का पढ़ी दादा? दादा। हाँ भैया। सुरती लीन है का? हाँ, सुरती लीन तो ही बचवा। तनी बनौते खाई। बनाउब तो, लेकिन खियाउब ना। ई का है का? ओइसन का? अरे यार, सुरती खियावे के चक्कर में देखा था, न तो हमार फरार होई गए। रोज ससुरऊ गाँव में कहे, "सुरती खियावा दादा, सुरती खियावा, सुरती खियावा।" दादा तो मया के मारे सुरती खियावत रहे। अरे हमका खियावा, हम ना लग जाबे ताना। दादा, इनका ना खवाना है ना, भौजी के लिया के चला जाएंगे। तब बतावा था। भैया, व्यवहार तो बाटे, सुरती उरती से ना व्यवहार है। कवन है तहा नतीवा जौन भाग छोड़ दी ओकर? बोला दादा तो का? बोलाई? हाँ, बोलावा तनी देखी तो। अरे बोलाओ बेचारा, ओकर जान ले, जब से वो न तो हमार गई बा ना, एकदम सुखा के जैसे राठा होई जात बा। दिखावा तनी तो, लग जाई खर्चा भारी। बचवा जियाउल। हाँ दादा, आवत है। आओ जल्दी आओ, तोका के पूछत हा। का बा दादा, काहे नहीं बोलावत? कहो जियाउल। हाँ। कैसे लग भाग गो? अरे हमार गलती ना बा दादा, कहते रोज आज हम सुरती खियावत नहीं। अब देख, इहे बतिया हम बताए ही, हम का जानते उनके मन में का बाटे? आ तुहू तो घरे में बैठाए रहबे का ना जानता है, बहरे खवावा सुरती। देखत ना लड़के झुरा के राठा हो गया बाटे। हाँ यार दादा, सही कहा था, नीचे से लेके ऊपर तक राठा हो गया बा। और कहो एक माया में जान ले, खाया, खाना पीना हर एक चीज छोड़ के बैठा बा। अब जब जेके मेहरारू चली जाए, का करे? तो? सारी गलती नहीं दादा, काटे बैठा बैठा सुरती खियावत है। अरे तो बचवा, का हम जानत रहे कि सुरती खाए खाए हमरे साथे दगाबाजी करिए, तोहरे मेहरारुआ सबके आँखी चढ़ी रही ही। हमें आँखी पहले सुरती हटाओ आँख के सामने से। चला, अब आज के बाद सुरती उरती ना, मतलब भैया तू सब के आवा जावा ना करा कर। ठीक है दादा। हाँ। चली फिर। हाँ।